एतना कुल्ले बूढ़ा लहसुन पियाज देहियन छीले के, का होई एतना कुल्ले लहसुन पियाज? ऐसे रोज लहसुन पियाज लावे कही थे, कहा करी थे कि अम्मा लहसुन पियाज लाए दो, लइबे नहीं करिहें। और आज देखो, लागत बा पूरा बजरिए उठा के लेके चली आहिन। जरूर कौनो बात बा, ऐसे तो बिना मतलब के अम्मा लावे वाली है न। रोज रोज कही थे, कहत हिन हमरे पैसवे नाय बा। और आज लाए हैं तो पूरा बजरिए लेके चली आहिन। वही दिनवा हमार भैया आए रहिन, बिना लहसुन प्याज के सब्जी बना के अपने भैया खिया के पठे है। सब्जिया खाइन तो लेकिन कुछ बोलिन ना, काहे जानत हन बहिन के दुआरी आही, जैसन दइहे बनावे क वैसन हमार बहिनिया बनाई। जाए देव, कौनो बात ना है, अबहिन जैसन कहत हन करे क वैसन कइ देई। बिहान के जब आपन चूल्हा चौका लेके अलग होइ जाइब, तब बढ़िया बढ़िया खियाइब अपने नैहरवा वालन के। ई देखो एन्हे, अबहिन तक बैठ के लहसुनवे प्याज छीलत हइन। का रे मझिलकी, एक एक ठो लेके अबहिन तक लहसुनवे छीलत है, ऐसे एक एक ठो लेके छिलबे कब तक छिलाई? ई नाय बनते कुल लहसुनवा ई चटैया धइ के रगड़ देई, एक साथ छिलाइ जाई। तनी एक बात ई बताओ अम्मा, का करे इतना कुल्ले लहसुन प्याज लेके आए हो? अरे मझिलकी, कटहर के सब्जी बनी ना, हमार बिटिया आवत बा। अच्छा अच्छा, बहिनी आवत है अम्मा, चलो ठीक है बा। का अच्छा अच्छा, जैसे लागत बा तोहरे ऊपर पहाड़ टूट पड़ा, बहुत दुखी होके बोलत है। नाही अम्मा, काहे हम दुखी होइ जाइब, लेकिन जब हमार भैया आए रहिन, बिना लहसुन प्याज के आलू के सब्जी बनाए खियाए रहे हैं। अरे दुलहिन, जौनी टेमवा तोहार भैया आए रहिन, उ टेम लहसुन प्याज मंगावे के हमरे पास पैसवे नाय रहा। अब भले निकरि आए पैसवा, तीन तीन बेटवन के कमाई रखत है, का करत है कुल पैसवा? उतना तुहें हम्मे हिसाब नाय देवे के होई, जितना कहत हई उतने करो। जल्दी से लहसुन प्याज छील के पीस के रख देव। जात हई बजरिया से 3-4 किलो कटहर लेके चली आवत हई, बड़की से कहि के कटहरवा चटकार के बनवाई देब। का करबू अम्मा 3-4 किलो कटहरवा लाए के? ए दुलहिन, हमरे बिटिया के ना कटहर के सब्जी बहुत पसंद है, बना रही तो आपन बासी तेवासी ओहिम खावा करी। का हो अम्मा, बहिनी अपने ससुररिया में कटहर के सब्जी उब्जी ना खाए के पौतिन का, जौन नैहरवा में आके बासी तेवासी खइहें? गजब के बात करत है दुलहिन, हमार बिटिया अपने ससुररिया में कटहर के सब्जी ना खाए के पौते। अरे उ रोज खात है, यही लिए नहीं बनवावत है, बल्कि उ अपने ससुररिया में जितना खात होई उतना हम लोग ना खाए के पाइत। लेकिन अम्मा, 4 किलो कटहरवा लावे कहत है, अब्बे तो 300-350 रुपयवा वही में निकल जाई। अरे 300-350 निकल जाई तो का होइ जाई, पेटवे भर ना खाई, कौनो घर दुआर लेके नहीं चली जात बा। और दुलहिन तुहें बताए देत हई, लमका चौरा से भतवा बनाई, जौने से पलौआ बनत है। कहाँ बा उ चौरा? नाय बा त उहो लाए देत हई, एहमे कौन कही बड़ी बात है? ये देख लो बहिनी हमरे बूढ़ा के, इनके बिटिया आवत है तो 4-4 किलो कटहर आवत बा, लमका चाउर आवत बा, और हमार भैया आ रहिन तो बिना लहसुन प्याज के सब्जी बनवाए खियाए रहिन है। वो खाली आलू के सब्जी बनवाए रहिन। इनके 10 ठो रुपया ना जुटत रहा कि लहसुन प्याज लाए दें। और जब आज इनके बिटिया आवत है, पट से पैसवा निकल आए, और केहू के दाई चाहे पैसवा रहे चाहे ना रहे, बिटिया के दाई तो निकलबे करी। जब तरकरिया छील काट के धई दिहे, तब बूढ़ा आ कहथिन, "ए दुलहिन, हमार बिटिया आवत बा, तनी कटहर के सब्जी बनाई दिहु।" बताओ बहिनी, घर में सब्जी रहत भरे में गहिन कटहर लावे, उहो 1 किलो 2 किलो नाही, 4 किलो लावे गहिन। सोचे रहे दाल भात, कोहड़ा भुजिया, परवर कलौजी बनाई देब, लेकिन ई कुल ओन्हे ना अच्छा लाग, कटहर के सब्जी खइहें। लाओ ना कटहरवा, अब्बे बनौते तो हई, वही में झउआ भर ना मिर्चा झोंक दिए तो कहू कि हमार नाव जिज्जी नहीं। बताओ बहिनी, हमरे बूढ़ा के इतना जांगर नाय रहा कि खटिया पर से उतर के नीचे एक लोटा पानी पी लें। आ जब सुनिन कि उनके बिटिया आवत बा, इतना उनके जांगर रहा कि बजरिया से जाके 4 किलो कटहरवा लेके चली आवत हन। तनी इनके बिटिया के जाए देव ना, तब बूढ़ा से बढ़िया से हिसाब लेब। ए जिज्जी, बर्तनवा धोए माँज के रख दिए हई। अरे मोरी माई रे माई, का हो जिज्जी, जौने घर में 10 रुपया के लहसुन पियाज ना आ सकता, एक बोतल कड़ुआ तेलवे लाई दिहू। अरे छोटकी, तेलवा हम लेके ना आए हैं, हमरे पास पैसा कहाँ रहा, अम्मा लेके आइन है। अबहिन कड़ुआ तेलवा आवत, अब्बे देखबे सब कुछ आई जाई। और कौनो तनी मनी नाही, अब्बे पूरा बजरिए उठ के चला आई। जिज्जी, आज घरा में कुछ है का? कुछ छनन मनन होई आज? एन्हे देखो, पूरा गउँवा के मनइवे जान गइन कि बूढ़ा के बिटिया आवत हइन, आ तुहें पता ही नाहीं बा। अरे कमअकिली, हमरे लोग के लिए कहियो छनन मनन घरा में लाग है कि आज होइबे करी? अरे बूढ़ा के बिटिया आवत हइन, उनके लिए छनन मनन होई। हमरे लोग के लिए बूढ़ा के 10 रुपया ना निकरत। अब्बे कहिब अम्मा तनी दाल छौंके के बा, 10 रुपया तेल मंगाए देव, कहिए का होई तेल, पनिये में छौंक देव ना दलिया। अब अपने बिटिया के लिए एक बोतल तेलवे लेके चली आइन। जिज्जी हो, अब का करे आवत हइन बहिनी? जानत ना है का करे आवत हइन? चाटे खातिर आवत हइन। ससुररिया में तो चाटे के पौती ना, तो सोची नैहरवे में चल के चाट लेई। ई दोनों माई बिटिया चट्टू तो हइये हइन। बहिनी अपने भाई भौजाई के फुटही आँखी नाहीं देखे चाहतिन, आ जब चाटे के होत है नैहरवा आवत हिन तो उहे भाई भौजाई ठीक होइ जातिन। अब बूढ़ा वैसे ही हइन, जैसे लागत है खाली अपने बिटिया के जन्म दिए हइन, बेटउवन के जन्मे नाहीं दिए हइन। अरे जिज्जी, बिटिया उनके आपन है ना, अब बेटउवन के तो घुरवा में से उठा के लेके आए हइन, तो अपने बिटिया के लिए नाहीं बनवइहें तो का बेटउवा पतोहिया के लिए बनवइहें? बिटियवा तो उनके सात पुश्त तक तारी ना, बेटउवे थोरो ना तरिहें। दाँत चियार के जब ऊपरा जाए लगिहें तो बिटियवे ना कन्हा पे लेके जाई, बेटउवे थोरो लेके जइहें। ए जिज्जी, मन तो कहत बा बहिनी कि आवे के पहिले अपने नैहरवा चली जाई। तू और मझिलकी दीदी मिलके बहिनी के संभाल लेबू। काहे के नैहरवा चली जेबे? बहिनी के डर के मारे? घर दुआर हम लोग के, और रहा आवत हैं सौतीन बन के बहिनी। अरे आवे दे ना, उनके करेजवा पे चढ़ के मूंग दरा जाई। जिज्जी हो, एक बतिया कहे तो तुहें हम भुलाई गे। हम देखे है अम्मा तोहार बकसवा खोल कोई बकसवा में कुछ टटोरत रहिन है। पहिले नाय बताए सकी रहे है, इतनी देर बाद बतावत है। अरे अपने बिटिया के देवे खातिर हमार बकसवा खोले रहे हुइहें, कई ठू साड़ी एमे बाय। हमें का पता रहा जिज्जी की बहिनी आवत हिन, नाही तुहें अगवे ना बताए देई कि जिज्जी हो अम्मा तोहार बकसवा खोले रहिन बहिनी के सड़िया देवे खातिर। नाही माई, तुहें नाय पता रहा कि बहिनी आवत हिन। पूरा मोहल्लवा के मनइवे जानत हिन कि बूढ़ा के बिटिया आवत हिन, तुहें नाय पता रहा। अगर हमार बक्सा में से एको साड़ी गायब है, तो एक साड़ी के बदले तुमसे दुई साड़ी लेब। बताओ, सबेरे से देखत देखत दुपहरिया होइ गए, लेकिन अबहिन तक हमार बिटिया ना आए। कब से ओका फोनवा लगावत है, फोनवो ना लागत बा। हमार मना तो बहुत घबरात बा, कहाँ रह गए हमार बिटिया, कौनो खोजो खबर ना बा। कहीं अइसन तो नाय बा कि हमरे बिटिया के ससुइया मुझौसी आवे से मना कइ दिए होई। हम तो केहू से सुने रहे हैं कि उनके बड़की पतोहिया नैहरे जवइया बा होलिया के लइके, यही मारे बुढ़िया मुझौसी ना ने रोक लीस हमरे बिटिया के। अगर हमरे बिटिया के रोके में बुढ़िया के हाथ होई, तब तो मुझौसो का हम छोड़ी में नाई, जनबे करत हू हम कैसन हई। माई, ए माई। अरे बिट्टी, अगोरत अगोरत तोका हम हार गए, जाने कि अब तै ना अइबे, तो जैसे हमार करेजवा हमरे मुँहा में आइ गए। आखिरकार तै आई गए। कहाँ रह गए रहे रे बिट्टी? आवे में बड़ी देर लगाई दिहे। अरे पूछ मत रे माई, रिक्शवा वाला दहिजरा के नतिया वही चौराहे पे हमें उतार दीस। अब मूड़े पे बैग लाद के उबड़ खाबड़ रास्ता में जल्दी चला जात है, कैसे कैसे आए यहाँ तक। काहे रिक्शा वालवा तोका चौराहे पे उतार दीस रे बिट्टी? पैसवा तनी कम रहा ना, ऐसे केरउआ वहीं तक के रहा। कहाँ कुछ मीठा उठा ले पाए। सास हमार गिन के 100 ठी रुपया दिए रहे, 80 रुपया केरउए लग गए, 20 रुपया रिक्शा वाले के लग गए, पैसवे कहाँ बचा? अरे फोनवा काहे बंद कइके रखे रहे है? फोनवा का देखावे के लिए रखे है? अगर फोनवा कइके हमसे कह दिए होते तो हम चली आई, रिक्शा वालों के पैसा हम दे देत। फोनवा बंद कइके ना रखे ही रे माई, फोनवा में पैसवे कहाँ बा? ना केहू फोन अइबे करी, ना केहू फोन जइबे करी। बुढ़िया हमरे मोबाइलिया में जल्दी पैसवे नहीं भरवतिन। पता नहीं उन्हें कौन डर लाग रहा था, कैसे हम बोली थे, कैसे बतियाई थे। जाए दे बिट्टी, तोर सास तोरे मोबाइलिया में ना पैसा भरवइहें तो ना भरवावे ना। हम एक साल के इकट्ठे पैसा तोरे मोबाइलिया में भरवाए देब। ए बड़की, मझिलकी, छोटकी, बड़की, मझिलकी, छोटकी, अरे आवत जाओ, देखो हमार बिटिया आए गए, पानी उनी पिए के देबू? अरे बहिनी, तू आए गयू, और भले बाटी बहिनी? बड़की भौजी, हम तो भले है, तू आपन बताओ। बहिनी, हमहू को ऐसे ही कुछ समझो। अरे हमरे बिटिवा के पानी वानी पिए कुछ देबू कि खाली हाले चाल पूछत रहबू? अबहिन हमार बिटिवा महीना दुई महीना रही, पहिले पनिया पिए के देव ना, ओकरे बाद हाल चाल अच्छे से पूछा किहू। अरे बाप रे बाप, बहिनी महीना दुई महीना रहिहैं, हम तो सोचे दुई चार दिन रह के चली जइहैं। अम्मा, हम कटहरवा के सब्जिया चढ़ाए है, तनी जाए के देख लेई। मझिलकी से कह देते, लाके बहिनी के पनिया पियाए वाए देई। जानत है बिट्टी, तोरे लिए कटहर के सब्जी बनवावत है। 1 किलो 2 किलो नाही, पूरा 4 किलो बनवावत है। जौन मन कही खाए, नाही तो रख दिए बासी तेवासी, जब तोर मन कही तबे निकाल के खाए लिए। काहे कि हम तो जानत है कि तोर सास तोका कटहर बिना तरसाए नावत हुइहैं, यही मारे तोरे खातिर 4 किलो कटहरवा के सब्जिया बनवावत है। जौन सास अपने पतोह के मोबाइल में पैसा ना भरवाए पावे, उ का कटहर के सब्जी खियइहैं? अरे कटहर खियावे के दम चाही, सबके बस के बात ना है। अरे माई, बड़की भौजी त कहत रही मझिलकी भौजी पनिया लेके अइहैं, का बे अबहिन तक पनिया पिए के लइबे नहीं किहिन? अरे हाँ, बतकहिया में पड़ के तो हमहू भुलाए गे। रुक, मझिलकी से अबे कहत हई। ए मझिलकी, मझिलकी, अरे का बे हमरे बिटिवा खातिर पनिया उनिया पिए कुछ लइबू कि नाही? ई देख माई, मझिलकी भौजी तो हरियन से आवत है, त वो हरियन के का बोलावत है? और बहिनी भले हयू? अपने ससुररिया के हाल चाल बताओ, उहाँ सब भले हईन? हाँ मझिलकी भौजी, हम भले हई, और हमरे ससुररियो में सब भले हईन। तोहार सास भले हईन बहिनी? हमार सास तो इतनी भले हईन भौजी कि अपने आँखी के पलकन पे बैठाए रहथिन। और ससुर भले हईन बहिनी? हाँ हाँ, वो भले हईन। और बहिनी, ननदिया तोहर कैसन हईन? उ भले हईन कि नाही? हाँ हाँ, वो भले हईन। और बहिनी, ससुररिया में गाँव मोहल्ला टोला के मनइवा सब भले हईन? अरे हमरे बिटिवा के पानी उनी पिए के देबू कि खाली हाले चाल पूछत रहबू? अरे बहिनी, तू अबहिन तक पनिये नहीं पीयू। रुको, हम छोटकी से कहि देत हई, उ लाए के तुम्हें पनिया उनिया पिए के दे जाई। रहे देव, केहू के पानी उनी नाहीं लावे के होई हमरे बिटिवा खातिर। हम खुदे जाके अपने बिटिवा खातिर पानी लेके आवत हई। देखत हई सब केहू खाली हाल चाल लेके चली जात हईन। बड़की कही मझिलकी लाके दे जाई, और मझिलकी कही छोटकी लाके दे जाई। बस सब खाली कह कह के चली जात हईन, लावे वाला के बटवे नहीं किहा।